वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। झिंगना, कहाँ बाटे बे? का है? का रे, आज सोनुआ बोला रहा पार्टी देवे बदे, त घर में का करत है? तै सही कहा थे, पार्टी देवे बुलाए रहा, लेकिन कब चले खाओ? पहिले ओकरे लगा चलबे तब न पता चली। चल। चल। अकेले गावत है, मजा ना देत हो। ए सोनू, सोनू, ए सोनू। का बे? चला पार्टी देवे, ना चलबे? बे सारे, कब्बे तोन्ने का गोर दिया बहन का, गाड़ी उड़ी ना लेके आया का तोन्ने? नहीं यार, गाड़ी हमने कहाँ रहा, हमने पैदल आए हैं। रुक, अच्छा हेलमेट वाला लिए, अपने गाड़ी चलत है। हाँ, लेके आओ हेलमेट। चल। चला। हेलमेट पहन लिया, चलो, ये तो अच्छा। ए, हे, रुका, रुका। का बे रे? अगवा साहेब चेकिंग लगाए हैं। अरे हाँ यार, अगवा चेकिंग लागत, तब का करी? लेकिन हेलमेट तो लगाए है, कौन दिक्कत ना होई, चला। अरे सारे तीन मिला बैठा है ना। ओ सीखा भाई, चला जौन हुई देखल जाई। चल अच्छा। ए, रोक के, रोक के, रोक के। बाबा। लाइसेंस हो तोरे पास? हाँ साहब, लाइसेंस ले आई। गाड़ी कागज? कागजो हो साहब। हेलमेट त लगैले है। हाँ साहब। लेकिन तीन जने है यार, ऐसे तो उन लोग के चालान कटी अब। काहे खातिर साहब? अरे तीन जने बैठा है गाड़िया पे। अरे साहब, प्रधानमंत्री जी कहे हैं तेल बचावा। तेल बचावा? हाँ साहब, दुई गाड़ी घरे खड़ी कई के, एक्के गाड़ी अब तीनों भाई जात है। अरे यार, यह सही कहे तैं, जवन कमाई रही, उहो चली गई। ठीक साहब, जात है। जा, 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 तेल बचावा।